दे। चला, उधर। 30,500 लेबे कि नाहीं? 30,500 लेबे कि नाहीं? 30,500 लेबे कि नाहीं? हम ना लेब। नहीं, 30,500 लेत हो, 30,500 ले, हम चलत है बकरी। हाँ। पहले छोड़, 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 पहले छोड़, छोड़। हाल हमका दे तू। देखा, देखा, पैसा दे। देखा, देखा, गाली दे दे, चप्पल मारा, लेकिन हम लेके जा बकरी भाई। हमरा खांसी चाही, खांसी। الله أكبر، الله أكبر. أشهد أن لا إله إلا الله. पूरा गाँव घूम डारी, एक बकरी कतहूँ भेटानी न। का का देलो? बकरी ओकरी बिकाऊ है तोरे घरा में को? हाँ, वहाँ के यहाँ चरावे सब, हमें माई है। माई है रे? हाँ। कई ठिया है? चार पाँच ठिया है। चार पाँच ठिया है। इनके घर में है ना इनके? गाय चरावे उनके। चला पता करते हैं, यहाँ पता कर ली, ओकरे बाद फिर सेवरिया में निकल लिए इस रास्ते को। एक एक रास्ता है ना, खड़ी जगह है? हाँ। चलो ठीक है, चलो मौज करा कर लो। का बतावे? सलाम भाई। जय राम। अरे कोई माल पानी है? माल पानी का हुआ, हम क्या करे? पूरा गाँव तो छान मार दे, कोनो बकरिन के दुआरे नहीं देखाती हैं। वाह, देखा तो हाँ भाई। अब एक महीना पहले यार, 10-10 ठे लेहड़क बे, हर दुआरे बकरी रहो, सोच के चले, ये बकरी नहीं है आपको। वाह, अभी कहती है सब चरावेगा, हम ही चला जा। अच्छा, वाह, चरावत तो हाँ, तबे तो यार देखाते नहीं, देखा तो हर लेहड़ा बकरी चला, देखा पटरिया उहें के का ठिकाए जरूर। चलो, ठीक, तोरे तो है ना? नहीं, हमरे तो नहीं। राखत तो रहा पहले। अरे, पहले राखत रहे। होए बताया, रेट अच्छा दे भाई, जो रेट लगा दे, कहे ससुर चिकवा ना देंगे। चलो, ठीक है। का करता है? अरे, पानी लगाए है यार, बिजली लगा था, फिर नहीं बिजली। अच्छा, बिजली रखा। चलो, ठीक है, साइकिल रख देते हैं, रखे नहीं, यहाँ रास्ता है ना जाएगा। ठीक है यार, लेकिन थोड़ा जल्दी लौटे, जानते यार, बेरल खींचे में कितनी देर लागत। वैसे केहू लग जाएंगे ना, ये बेर की चिकवा के साइकिल। अरे ठीक है? क्या? बोरा बंधा प्रूफ है। हिंदू छुइहे ना, मुसलमान है ना। के छुइहे? खसी बकरी हमारे रखी थे। ओस गोस कटत रहत रखा थे, के छुइहे ना। समझत है? अरे कुछ उतरा कि नहीं? का मालूम? हाँ। अरे तोहार रेट आया, दई देबे तोहका, ताजा माल देबे। तोहार बात अलग है। देखा तोरे बाबू हमरे हाथे बहुत खसी बेचे हैं। ऐसा नहीं है, खवाए पियाए बड़ा मोट मोट खसी बेचत रहने। आजकल के तोहार सबके पता नहीं कैसे रखावत है, इतना पैसा ज्यादा हुमसते नहीं है सर। और रेट मांगत है बड़का एक। गर्मी है का उम्पिए? हैं? इतनी गर्मी है का उम्पिए? नहीं, रेटवो तो हिसाब से मांगत है, इतना बड़ा दाम मांगत, कहाँ दे? ओमा 5 किलो पानी भी मार ले, तनी सिझाए उझाए के माल ला बढ़ा ली तो माल, लेकिन उतना पटरियात नहीं। माल बच के जानता बासिन तेवासी बाहर कुत्ते सारे खात हैं। चला ठीक है, चलते हैं। चला जा, देखिए। साइकिल ध्यान दे रहे, उसे छुइहे ना केहू। लौटे थोड़ा जल्दी। सुभान अल्लाह जाओ, सुभान अल्लाह जाओ, इतना माल खेतहरिया में कहाँ पड़ी, यहाँ गौना में तो तबे एको देखाती नहीं। रुका, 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 ए, रुका, रुका। कहाँ? सलाम वालेकुम। सलाम वालेकुम, कहाँ जाता है? अरे का बा, माल देखे आवा रहे, गौना मिलबे नहीं बे एको। हाँ, तो गौना में ना मिली तो का करे, हियाँ चला आया? बहुत बढ़िया है। हाँ, तो का ये हमरे पसंद आए तो का? देखो, व्यापारी है हम। हाँ। माल जौन पसंद आए, हम हाथ वही में रखबे। नहीं, ठीक है, लेकिन ठीक है। कि अबे, 2-3 दिन बवाड़ा आई के। समझ गए, बिकाए उकाए ना। एके बतावा, एके अच्छा रेट उनका आते, वह उनका जौन वह चरावत यहाँ बैठी हैं, उनसे जाके बात करा। हाँ। और ये ना बिकाए। माल तगड़ा है। देखा यार, तो हाँ छेड़ी लेता है खसी। आवा बतला अपन। सुनतिया आवा। सुभान अल्लाह, माल मस्त है। अरे का कहता है हमरे खसीवा का तू? सलाम अलैकुम, सलाम। सलाम, मालकिन। हाँ, सलाम वालेकुम, ओढ़े के बिछाई। काहे बरे ओका हाथ लगाया तू भाई? का भा लगाए, का छूत लाग गा, व्यापारी। लागिन जात है तोहरे सबके छोए। ना, ऐसा बात ना, तू सब देखा, शंका फर्जी करा था, चिकवा के छोए, खसी नहीं करती। फिर वह बात करे। हम कहा था, खियावत हम, चरावत हम, हम सबको आखिर पूछे कि बेचबू कि ना बेचबू, तू हाथे दौड़ के लगाए दे। और इनके से एक हाथ लगाए, बढ़ती मोटाती नहीं। उहे तो। व्यापारी रहे, माल जो पसंद है, हाथ रखबे। रेट बोला, रेट कितना लेता है? रेट जब ईद ऊद रही तब अउबे ना भे, अबहीं हमका तू रेट देबे? हम खियाई लेब, अब हम बेचबे ना करब। देखा, बेच दे, रेट के बात नहीं है, जो रेट हम लगा, सुनो, सुनो, सुनो। यार, अब तू हियाँ आया झंझट करे, हम तोहार साइकिल लेके मशीन ला हमरे खलिया है, अब बताऊ भाई, भाई कराई ने कि तो नाटक हम खरीदे। छुएन तो नहीं अब खसी? छुई लेहेन, अब हम ओहर हाँके चली गए, भाग गए, इतने में दौड़ के छुई लेहेन। तोहार हकीम इहे के आदत खराब है का जान ले। अउते मान पोट्ठा फाँद धरत है, झुराई जाती मार बकरी। सुना, अबे तक कहत रहा कि नहीं चुराती यार। अरे, अब पोट्ठा पे उनके हाथ न रखब का हम तोहरे रखबे? यहाँ हाथ ना रखे, बता देते। अब पहली बात इनके हाथे बेचे के ना, अबे वह दिन बाजारी गए, पचौनी मांगत रहे, घियात रही, लेकिन देन ना हमका। अरे, नाटक करत हन, झिक झिक करत हन, ऐसी बढ़िया जौन बिकिया लेके आवत हूँ, बढ़िया बात है। पचौनी नहीं रहन है यार, तू जौन मांगत है। नहीं, का रहन है, हम चिन्हत नहीं, नहीं पचौनी का बा। वो दूसर रहन है। बता, बता, नहीं को रखे यहाँ। मुँह मांगे दाम देत है ने, यहाँ बड़ा झिक झिक करत है। 150 बरा री, री, हम कहे, ईद की ना बिचान, ना बिचान, ना बिचान, ना बिचान। हाँ, अगली ईद की फिर बेचा। हम पाले रहा। पाले रहा। ऐसे ईद के पहले यहाँ झंझट के चला गए, पहली बार इनके नछत इतनी खराब गया है कि जौने पकड़ डांड मार दें, तो जान हाँ, हाँ, वो तो सही है। हर साल जब खसी खरीदे रहे दू ठी, 30,000 दाम चढ़ा रहन है। ये रोज री री करे आवे कि चाहे कह के चला जाए। आखिर हम जो ना ये ना लेहन, 27,000 में कहत रहन, आखिर दूसर जोन एकवा बात है, हाँ, जेकर ले का पैसा नहीं देखत। ये मुला नौटंकी करत है, का करत है, ठेला बोहनी करे रोज रोज। देखा, हमार धंधा ईमानदारी के है, ठीक है? हम खसी काटी केवल पेवर माल बेची थे। हाँ। वो ससुर लई गए ने, काटा तो हमार ससुर रतिया भिगोए रहत हैं, वो फुला फुला गाहकी मारा चूतिया बना था, तुहू जाके वहीं लेके आवत है। 500 रुपये, 400 रुपये में तौलाई के लेके आवत है। चाहे कुछ पैसवा देत है ना वो सब। हाँ, वो हमको पैसा मतलब है कि अब ये तो दौड़ के खसी ले, गोस मांगी 10 किलो तो मरबे 5 बजे, 550 कहबे, क्यों ना गर्दना सीना, उठा पट्ठा काज नहीं का, कौन पूरा बताई। हाँ, हाँ, जानी थी, हम साल भर खियाई थी, हम वो भाई मेहनत करी थी, हम दाम ना पाउब तो बेचब ना, अपने हम जरूरत पड़े, अपने मतलब धरे धरे ही। हमारा तो जुआज है, एक ठो और बतावा, ओकरे देही मासी नहीं चढ़त बा। अरे ससुर आया है, हियाँ सेवारी पहुँच गया, हम कहते गाँव घर में तोका बकरी नहीं मिली तो का जरूरत है हियाँ आवे के? हाँ। नहीं तो कहीं खेतों में के बेच ले। आया झिक झिक करे। देखा। चल भाग, बस। हाँ, बतावा। चल भाग। चल, चल। चल भाग। रेटवा अगर कहत हवा, 5099 लगा दे। 5099, दुइनो खातिर 50,000 हम मांगत रहे ईदी का। मांगत रहे कि नहीं? मांगत है, देखा, उस समय बाजार नहीं रहना है। कहा गया, अच्छा। सुना पहले, देखा, बात हमार भैया माना। अगर कहा के रहना कि ईद का रेट बढ़ जात है, देखा, बकरी बड़े बड़े व्यापारी, हमसे बड़ा बड़ा व्यापारी है भैया, यहाँ तक तो बड़े, एक बात बताई, सुना, सुना, नहीं, मलकिन, देखा, मैं पहले बात सुना, देखा, हम सब सुनते नहीं, नहीं, सुना, नहीं, नहीं, सुना, बतावा, हम तोका रेट के बात नहीं, रेट हम तोका जोन काबू वो दे देबे, ऐसी बात नहीं है। अरे मालिक मुख्तियार न होन, जिया है, हम सुना, देखा, अरे हमार बतिया सुना तो पहले, हाँ। रेटवा के बात नहीं है, तोका कहा 1,50,000 हम दे दे, तोका जरूरत पड़े, हाँ। लेकिन जो रेट है मार्केट में चलत है, देखा, धंधा के बात ये है, तोरे बकरी के कसम खा। या, देखा, धंधा के बात ये है। आप कसम खा, हमारे बकरी कसम जिन खा। सुना, आ जौन रेट दे दे, केहू ससुर देइहे ना। अब बात रही ईद के, जौन कहा था, उ सप्लाई बहरे से आवत है बकरी उस समय, ठीक है? कहा गया ईद के, ठीक है? हम कहा था कुछ भी हो, लेकिन जौन बाजार ईद का रहत के ईद की बात ना रहत। तू जब वो समय नहीं ले पाया तो भाई तू ना ले पाओगे हमारे खसी बकरी बस जौन का हिसाब। भैया। टूट जइहैं। के? टूट जइहैं, चारा है ना, बारिश अब एक महीना बाद होए, टूट जइहैं। हम कहा दिलावा दे, काटी पीटी खवाई चार मने कहिए कि हाँ। हमारा सुन लिया, हमार चीज या चाहे टूट जाए, चाहे जिन टूटे, हम खियाउब कि जियाउब कि न जियाउब, जब हमका बेचे के हो तो का बताऊ भाई, हमका झिक झिक करे ना आया बस। अरे सुभान अल्लाह, जाऊँ तोहार सबका दिमाग एकदम मत मारी है। बेच देबे रेटवा पा जाबे का है, पैसा काटत है, पैसा काटत है तो का? बताएं तो का रेट ना, दो खसी 50,000 लागे। भैया पैसा काटत है तो का, चार पैसा मिल सब कुछ जानते हैं, लेकिन न बेचे का करबे, जबरदस्ती ले लेबे का? अब उनका बोकरी अब उनका बोकरी। चाहे जिन दे। हाथ मियान जोन भर आई, इसका रही धाई दे हाथ अड़ाई गिन के बकरी, बतावा। ये सब तो हो रहे हैं। देख ले, तोहरे करिया पूछ न हो, हमार खसी तो बताया, दोनों देख ले पहले। आज जब मूड़े बराबर इतना जान था तो पड़वे से खसी है तो का हम 2 पैसा में दे देबे, आए हा बतावे। चलो, 25,000 दे, सौदा डाला, सौदा डाला, 25,000 का। हाथ ना धरे, खसी हाथ ना धरे, ये बता देते हैं। ले, रोकड़ा ले। वो काम ना है, रोकड़ा वोकड़ा तो ना, देखा, देखा, देखा भैया, देखा, देखा यार, गलत काम ना करे, इतना दूरी हम गाँव टहरा ही दोपहरी, हमरो यार कुछ ख्याल करा, जानता, धंधा पाती एकदम टूट गया है। ईद से इतना बकरी रहे, सब कट पीट गई। ठेका ना लेना है, तू हियाँ भलमनसी सुना। जा बस। ढेर के मुँह ना लड़ावा। चला, 27,000 दे दे, चला, सौदा डन करा। आज देखा, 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 पैसा का लालच जिन दे। देखा, लौटारा ना, अरे यार, तू इनसे बातें करे बेकार है। मलकिन, देखा। 50,000 बताओ तो ये 27,000 बताओ तो देखा, अगिलो कहा माना, वो तनी धंधा रोजी रोटी है, वो खर्चा पानी चले दा, 27,000 काटे ना भैया, 27,000 काटे। हम काटे ना, पर तार कैसे काटे था ये है। भैया के ना वो चीज हमारा, भैया बकरी है, वो अपने जिम्मेदार हैं। लेकिन वो जानता है, 50,000 के नीचे ना बेचब तो ना बेचब, वो जानत है। बेटौना कहाँ था? बेटौना का? देखा, गाड़ी में डंडा डाले है। सुना, हम बतावत ही, 500 रुपया देत ही, उनका चड्ढी बेसाई दे, बंजानी बेसाई दे, गर्मी के सीजन है, ले, सौदा डन करा। 6000 तो भाई चरवाही मांगे, यो जान ले भाई, चरवाही सुने तो ए बेटा, यहाँ आवा, यहाँ आवा। अब गोदी रहे, उनको पीछे दौड़त रहत है। अब भाई जो ना तो वो चरवाही ले, ओकर लालच ना दे, तू जौन चक्कर में है। ई बारे कपड़ा ना पहने, कपड़ा का मेरे खाए का रहा है, समझे? तोहरे सब की नहीं है। सुभान अल्लाह, जाओ, बेटो आइए। ना, तू ऊख जे छुआ, ऊख जे छुआ, तू ऊख नहीं, देखा, देखा, बकरिया ले लिएगा, हाँ? ले ली ना, देखा, बेटवा अगर कहता, देखा, बेटवा का हमरा, देखा, देखा, बेटवा के जुबान बहुत पक्का होता, गदेला है, जो कहीं सत्य कहीं, मलिक तू कपड़ा पे गया ना, तोहरे सब की ना, एक एक दर्जन पैदा कइले पहिनावे कटवाए। हाँ, बताओ, बताओ। हमरे बेटवा का नोरी भा, फोड़ा फुंसी भा, गर्मी बहुत ज्यादा करे, गर्मी लागत ही बरे, अब बंजारी उतार के बाहर। आगे हो, कह दे हमार खसी बिचाए ना। कह दे ना बिचाए, कह दे। ना बिचाए। बिचाए ना। चक्कर ना रहा, तू जोन कहा उहे कहे। छोड़ा तू, 500 की बात है, 500 में तो और तू 28 दे दे बस, सौदा डन करा। नहीं, नहीं, अरे दे, दे, दे यार, माना कर। देखा, माना करा यार, बात बतिया यार, कहीं मनते नहीं यार, तू सब यार। बता, बता, जैसे तू आओ, जैसे लेता है, आ यार, बड़ा खरीदे। हम कहा था, 15 दिन भर ईद बीते, चला, होई के 50 मांगत रहे, तू 49,000 दे, लाई जा, चला, तोरे कहे 1,000 कम कह दे, और का चाहिए? अगर हिम्मत हो तो बतावा ना, अब हियाँ से रास्ता अब ना तुरंत जा, हियाँ झिक झिक ना करा, तोको बता देते हैं, हम ले वाले 20 जने आवत हैं तोहरी के। सुभान अल्लाह, जाओ, चला, सब बात छोड़ा, ना तो है ना हम आए, हम चला 30,000 दे देते हैं। 30 नहीं, 35। सुना, 30,000 दे, डाउन, देखा यार, गलत है ना करा है, मालकिन यार, देखा, मालकिन, देखा, देखा, हम बावन गाँव घूमत, हमका ना पढ़ावा तू, ठीक है? बावन गाँव घूमत, हमका ना बतावा। ये तो है 100 रुपये यार। सुना। इधर निकल ले बस। बावन गाँव, देखा, बावन गाँव घूमत है, सब दे, जितना खिचखिच तू करत है, देखा, दे, अरे पैसा, भैया, पैसा चबा दे। बगल कर बकरी पहले उधरत आए, हाथ देखत क्या बार बार। सुना, पैसा भले खिचखिच ना करा करा, ठीक है? खिचखिच करत है, तोरे कितना जितना जने आवत हैं, क्यों खिचखिच ना करते हैं? अनका कह दो, बोलवन से नियत लगा जाए। चला, सुना पहले, बकरिया। भाग जा, भाग तो चल, यहाँ साले बार बार छुआ होता है। साले चार दिन में झुराई जाबे, कथौ लाने जाबे तू। अरे छोटकइन हो दे दे यार, कम कम आज कमा कमा एको खसी काटे बरे यहाँ ना दुकान पर, लेकिन खिचखिच बाजी, सुना, खिचखिच बाजी करे यहाँ तो पैसा नहीं काटता है तो, लेकिन भाई आई है, सलीम आई है, उनका तो सौंप देबे। लेकिन ठीक है, सुना, हमारा पैसो, पैसा। सलीम आवत है ना, तो एक दाएं कही थी 150 हर वार की उधर की चलो जात। इतनी देरी हुए, यहाँ खिचखिच नहीं करो, तुम चार मनई जाना था, तुम बड़ा खरीदे वाले था। दूसरे काम ले ले, का हम ठेका ले आई, हम ना बेचब तो ना बेचब। सलीम का दे देबे, जैसे वो रिश्तेदार हैं। देखा मंगल, ऐसा काम ना करा करा, पैसा हमरो रोजी रोटी अटा, ठीक है, हमरो कनी ख्याल करा करा। इतना कह दीन बस। ठीक है। हमारे से बात रामबाण है। और हमू देखा जे, इनका कहता जा, ये सब हलमंसी है बा इनके। तू, हम कहते ही तू चला जा चुप मारे बस। ना तो बस जान ला, सोचे ना टेढ़ा, हमसे तोसी बहुत खराब हो जाए, इहो जान ले। यहाँ से सोची लागत है, जिया एक ही आया। सबसे रद्दी जान ले, जाए जाने आवत है, आवत है तीन जने यहाँ, लेकिन सबसे बेकार है यहाँ जान ले। हमका पता लागी। हाँ ना, तब ना दे। चला उधर। 30,500 लेबे कि ना? 30,500 लेबे कि ना? 30,500 लेबे कि ना? हम ना ले। नहीं, 30,500 लेत हो, 30,500 ले, हम चलत है बकरी ले। हाँ। पहले छोड़, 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 पहले छेड़ी छोड़ा। तू यार छेड़ी का 30,500 ले, दे दे यार। हम कहा था ही, अबे तक 49 करे, 50 खाली ना बिके। 50 खाली बिकबे नहीं करे। अब तू यहाँ जा, भलमनसी यहाँ चला जा, बस ना चार कुकुर लौकार दे तो भाई नोच बहा देंगे तोका। ये जान ले। सौदा तो हाँ अटे, जोन बोला, भैया चलते हैं। हाँ, जा। सलाम। जा, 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 बहुत सलाम बहुत दिखे, जा। घोड़ा काम करत है कि नहीं? हम ना बेचब तो हमारा बेटवा मौज तो करे। चला, हम जाते हो। चला, उठन के अब देखे ला, यहीं रहबा करा हुआ है कि बीचे में ही गोलंडा में हाला बाटे। अरे, तब हम ओका की हाँ, चली गया, का करी, तब घरे माई छुई लेहन ताऊ। गम छुआई ससुर का। इनका तो ना दे, हाँ, जा, अरे मलकिन। के आ? सुना, फिर आ गया? मालिक गए न? हम कहते हैं मालिक गए, तू का करवइया, हमरे ना समझ में सुना, सुना, मालिक से पटे ना हो, यहाँ थोड़ा उल्टा दिमाग का यहाँ, ठीक है? बात सुना पहले, हमार तो बात पटे, सुना पहले। सुना, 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 जुबान ना काटा, जुबान हो तो पक्का मुसलमान है, ठीक है? ये बेईमानी वाला काम नहीं है। तू चाहे पक्का हो, चाहे कच्चा हो, सुना पहले। उससे मतलब है ना तोहरा। सुभान अल्लाह, जाओ, ले पहले पैसा छाना बस तू। ना, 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 गलत बात ना, सुना, गलत बात ना, पैसा ले, पैसा ले। ना, ले भाई, पैसा ले तू, दे, देखा, देखा, गलत बात ना, धंधा रोजी रोजी हमारा कसम है, ठीक है? नहीं, पैसा ले तू, ये का माल हमका दे तू। देखा, दे, दे, पैसा दे, दे। देखा, गाली दे दे, चप्पल मारा, लेकिन हम लेके जा बकरी भाई। हमका खांसी चाहिए, खांसी चाहिए भाई, हमका खांसी चाहिए। जबरदस्ती आए हैं बतलाए। ले बेटो, तू पैसा पकड़। बेटो, पैसा पकड़। पैसा ले, दे, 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 पैसा ले, दे। हमरा लड़किया के तू पैसा देबे, हाँ, जबरदस्ती? हाँ? देखा, बाजार करेगा हमका, देखा, बाजार के रोज हमारा समय होता है। हम कहते हैं, तू चाहे बाजार करा, चाहे तू जौन मर्जी कहे, तौन करा, लेकिन का हमरे तोरे खसीवा आँखी चढ़ा ना, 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 दे, पैसा छाना बस, ले, ले, छीना, छीना, पैसा, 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 ले, ले। देखा, 1500 और हम तोका दे देब, ज्यादा दे देब, लेकिन हमका खसी दे, बाजारी समय तो हम कहते हैं, तू चाहत का हो, का बतावा? हमार देखा, 10 गाहकी हमारे दुकाने पे खड़े लखा था, फोने फोन आवत है। सुना, सुना, केहू 1 किलो लेवाई खड़ा है, केहू 2 किलो, 5 किलो ले वाले हैं, हमका बड़ा माल चाहिए, काट के हमार देखा भरपूर करे का है। हमरे खसी है ना एको। हम जाते चाहे हो चाहे ना, ओकर जिम्मेदार हम ना है। अब भलवन से तू रास्ता नापा बस। अबे हमार आदमी हमारे बड़काऊ को भाई बुलाओ ना तो जब तू सही। पैसा काट ना, देखा, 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 देखा दुल्हन, पैसा काटे ना। अगर तू ले लेबू पैसा तो काटे ना ले, तू ले, हम खसी ले। गाहकी लखा था हुआ। हाँ भैया। तो तोहका एकदम मना किन के तोरे समझ में नहीं आवत। ए, जबरदस्ती बतलात है ने। इनके कहे क्यों ना आए, आए हैं जबरदस्ती पैसा धरे हाथे पे। कहा था कि वह ना, तोरे मालिक ना आए हैं। ना देइहे, तो काहे परेशान के यार? अरे, अब का बताई हम तोहका? हम कैसे बताओ, सीधे सीधे तू ले निकल। एकदम चला गए, फिर से लौट के चला आए, ठेना बोहनी करे, कहा था तोरे मालिक ना। ना देबे ना? नहीं। ना देबू ना? नहीं, ना देब। कौनो दिक्कत नहीं है। हाँ, ना देब। लेकिन उल्टा ना बोला। हाँ, ठीक है? उल्टा बोले वाला उल्टा ना बोला। हमार धंधा समय होता है, रोजी रोटी के काम आटे में, तोका ईमानदारी से बता, जौन पैसा दे दे, कैसे से चुकवा देंगे ना। हाँ। लेकिन गलत ना बोला, हमका गलत ना बोला, ठीक है? अगर सुना, ना, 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 देखा, हम जितना हमरे अंदर सिधाई है, अगर हम चाहे तो खसियो सब खुलवा ले, जब ऐसा नहीं है। सुना, बना है, बना, अब अबे जबरदस्ती बनी बाजार या नाही, हम वो चिकवम ना वही है। नहीं देखा, नहीं, नहीं सुना, हम वो चिकवम ना, हम खोल ले जाब, ऐसा नहीं है। अबे तू जौन ना चाहता, उहे होए। सुना, अबे मौका है, पैसा ले ला, खसी हमका दे दिया। हटा, पैसा कौड़ी लेके चला जाया बस। खसी ना देबे ना, चल। ना, जात है, जात है, ठीक। चप्पल मारे वाला काम करत है।